नाश्ता पानी, बीड़ी, पान, दे जाया। दे। अरे, सब कुछ मिले, सब कुछ मिले, लेकिन हमार खेत रखे के चाही। कहिया मिले? नाश्ता पानी चाही, बीड़ी के चाही, सुरती चाही। हाँ, चार दाँव तो दिन भर में सुरती बीड़ी चाही। हाँ, 10 दाँव पानी पियास लागे, 10 दाँव भूख पियास लागे तोर सबके। हाँ, एक किलो लगाए लेबू, कहू, "अरे, हमरे पानी पियास लग गए।" बात तो कैसे भाई, कह दे, हमार मालिक बड़ा बिगड़ाएला है। जल्दी जल्दी शुरू कर जा, लगाए दे जा, फुर्सत हो जाए, जा जा घरे। हम जाते हैं, जब तक मने लगाए ले, तब तक आया जिन। हाँ मालिक, टेंशन जिन ले। हाँ। हम लगवाए बिना आउब ना खेते से। ठीक है, ठीक है। अच्छा। अच्छा, चलते ही। अच्छा, जा। का हो, तोका कहे रहे बेहद सवेरे पहुँचाए छेद है, उ सारा मालिक का हमका चार झाड़ सुनाए। अरे, जब उ चरही तब लाओ। ऊँचे कुअनवा का निहाली जगतिया हो ना राम। ये जना फ्री में आवत है। मारे यहाँ दिमाग चढ़ के रखी है ना मार। बालाजी सेठ! अरे, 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 क्या भाई, क्या, क्या? अरे, के हाथ गया हो? अरे, बाबू साहेब, हम बेटवा के ही बियाह करता ही, हमार बेटवा तो का करी हम? सेठ, थोड़ा ध्यान दे। नजदीक आ गया बाटे हम। हाँ, हम ध्यान दे। बड़ी बेइज्जती हो जाए। बियाह करा दी का था? हाँ? बाबू साहेब, आप जौन पैसा? हाँ, अरे सर, बियाह आप हम कल कैसे पैसा कब हमका दे रहा पैसा तू? आप बनाए। जवन सदियों आजकल जेका पैसा दे दिए थे ना, वो सारा दोबारा देखा नहीं पड़ता। ऐसे ना, चट मंगनी पट बियाह, तुरंत बियाह बीता ना, तुरंत पैसा दे आप। अच्छा, ठीक है, ठीक है, एक ही शर्त पे। हाँ। कौनो चीज अपन गिरवी रखा, तबे हम तोका पैसा देब। अरे विश्वास ना है ना बाप, हमसे काम कितना दिन से करत आवत, चला आवत है। अरे करे, आज अब तोरे आजा बाबा रहन ना, तब से करत आवत रहन, लेकिन अब बियाह बिना दोबारा देखा था, रोवे लागत है। अच्छा, ठीक है, ठीक है, ठीक है, ठीक है। चला बेटवा, लंबरदार कहबई के जान देन देन। अच्छा, तो ये बताओ, हाँ। कितना चाहिए? कितना, कितना, कितना चाहिए बाबू? अरे बेटवा, कितना चाहिए? अच्छा। अरे का फुसुर फुसुर बतलाते हैं राजू? अरे अब ये तो बता नहीं है। अब शादी मतलब जानते ही हैं थोड़ा। 3 लाख, 3 लाख दे दी, ठीक है। अरे एक साथ बतावा कितना चाहिए? 3 लाख, 3 लाख। 3 लाख? हाँ। 3 लाख में कितना जीरो हो देखे, हाँ? 3 लाख में तो लगभग 10 जीरो होता है। कौन स्कूल में पढ़ाए रहा इनका? अरे, अब बियाहवा फानिन दी नहीं, अब इस गाड़ी में हरदी देखी, काव काव देखी, मैं मोट मोट रोटी खाए चाहता ही, पता हो कहते। चल ले ले। और कुछ फोन पे कर दे भाई। अच्छा। ठीक है? दे दे। ये 2 लाख रुपया नगद है। अच्छा। अबे हम निकाले रहे का। अच्छा। हाँ? कहाँ एमा कुछ लागत है का? यहाँ दूसरा में टहरत है। अरे यही यार धान लगवावत है। अच्छा। ये तो मनइये बार बार सोतात है राजू। अच्छा। हाँ? नहीं, नहीं, अच्छा ठीक है, ठीक है, हम चलते ही। हाँ। बाकी पैसे हम भिजवाई देब, हाँ? हाँ। चलते ही। हाँ, चला। जय राम लंबरदार। जय राम। देखा, कैसे मिले? और जब पइहीं हमका तोहका ढेरे तब ना, अबे तोहार बेटवा बियाह करब, और दुल्हन लाउब घरे में। हाँ। हमें अबे बस 2 लाख के गहना बनवाई थे। हाँ, बनवाई थे, बनवाई थे, कमान, अब हम तो, हमका तोहका करे के बा। और उ, ये सरऊ जाने न पाई। के हन झंगरू, के हन मंगरू, तू मेहरारू पउबे, हमहू पतोह पाउब, ना? अच्छा, पतोह पाउबे। हाँ, हाँ, तो हाँ, ठीक है। तो हाँ, सेवा सत्कार करे। हाँ, सेवा सत्कार। अच्छा, अच्छा, ठीक है, हाँ, हाँ, तोहार बियाह एकदम जल धूमधाम से होए। अरे मंगरू! केवड़वा खुला है, लेकिन सरवा तानी कहाँ अरे है? कर्जा ले है ना, देख पर जाए, निकरत ना है। के आ भैया? के है तू साहेब? अरे मंगरू कहाँ गए, के है ना? हम यहाँ जौन के रखवा रहे। अच्छा। लेकिन रही बात यह, जौन दिन बराती जात रही, एक ठे फार्म भरे रहा उनका लड़कवा। अच्छा, अच्छा। उ फार्मवा आई गया है। हाँ, हाँ। वह फार्मवा कहाँ नौकरिये पाए, नौकरी बड़ी नीक पाए, चला गए, हाँ। लेकिन चर्चवा करत रहन, तोहार से एक पैसवा देइहीं। अच्छा। ते सोचत आ, जैसे केहू के लगे हम देबे ना किहन, आज के उन्हन नवा बेईमान ना होई। पैसा तोहार से कुल मिले, एक एक जोड़ के। अच्छा, अच्छा। हाँ, ये हाकड़ के बोला था तू है, राजू। हाँ। चिंता जिन करा, 50 का 55 कइ देबा, एक का जान लाख रुपया तोहार एक कौनो डूबे। अच्छा। हाँ, ई जान लाख तोहार हाथ में हाथ मार दे। अच्छा। लेकिन आज के बाद उधर का पौधा न लुआट ले, हाँ। ई यार का लुआट ले? कहा एक मतलब जब दस्तखतिये तोहरे ओथ पे लगाई, अच्छा। जवन लिखित हुआ है, हाँ। अच्छा, तो अच्छा। ओका ऐसे जब लगाई, जान लो लुआट होइ गया। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ। अच्छा, अच्छा, अच्छा। तब कौन चिंता बात है? और का, हमका तो अब कहाँ पैसा हमार जाए? हाँ। अब तो ब्याज एकदम जानते हैं, भरपूर लेबे। हाँ, हाँ। हाँ। चिंता जिन किहा, जब उनकर फोन आए ना, तो हम जौन रिसीव कइले तोहका से बताउब। अच्छा। सूचना देबे न करब। अब बताउब पहिले आई के। ई का कहत बा? बतौबो करे, सूचना देबो न करे। ई तो सरवा एकदम उल्टा बोलत, ना सीधा बोलत। बतौबो करे, सूचना देबो न करे। ओ भैया, ई कौन बात है? बतौबो करो, सूचना न देबे। अरे राजू, इतना तुसे यार पगलौत न हुआ। हाँ। बतौबो न करबे, सूचना न देबे, काहे के मतलब सूचना तोहका से देब, बताउब ना वंशी से। अच्छा, अच्छा, ई बात है। अच्छा, ठीक, ठीक। लेकिन ऐसे करा, पहले चला ओका हेरी। कहाँ बा? अरे अब का हेरबा, अब हेरे के ना है ना। अच्छा। अब आवा चली घरे, अब तो पैसा मिलबे करे। चला ठीक है, अरे चला। 5.25 लाख का नौकरी लग गया। ये वाह। एको मही बतौबो करे, सूचना दे। इन्हें का तो ना इन्हें। कहो, अचानक वो कहाँ से लग गई? हो जात है कृपा। अरे तब का? अरे भगवान की ये जानता है, अंधेर है देर नाई ने। हाँ, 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 भैया, हाँ। हाँ, हाँ। चलो, ठीक है। अंधेर नाई ने। हाँ, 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 हाँ। कहावत काहे सीखा? हाँ। ठीक है, ठीक है। अरे जानता है, बहुत पुरान जमाना टे कहाँ हम कहावती है, हे बताई देब कि अगर रहत जाए तो घर छोड़ के बगलियाई जाया। अरे यार भैया, ये क्या कहा था? तू सही जिसे दूर रह जाओ, करा, इसका कर्जा देही, कहाँ जाए अब ढेर पउबिया, सूत दिया, छिया लइके। देखी तो आई पहिले न। हाँ। अरे बपई रो बड़ा दिक्कत बढ़ जात है। ना है तो दिक्कत ना है बे। हाँ। जौन जौन भेसला बनाई ले बे ससुर हेरत रहे। तो एको पैसे न पाई है। ठीक है बाबू। हैं? हाँ? ये बगलिया से गुजर जात ना पाई। जा। हो यार। हाँ, हाँ। मंगरुआ के बेटौना इतनी जल्दी नौकरी पाए गए हो, 4 लाख रुपये महीना। बना के सारे गेम खेले उल्टा सीधा। ये यार। पैसवा, भाई, कितने भाग भाग गए हुए अपने से। अरे, बहुत बंदर वो। अरे, ना यार, बस हमार पैसा मिल जाए बस। कहो। हाँ, हाँ। उधर आवत रहन, कैसे फिर मुड़ गए उधर? लागत है उसने जान तो न होई का आई? यार, लागत उसने बाटे। एक काम करा, जल्दी चल, जल्दी चल, ठीक है? आओ देखी। ए, ए, रुको, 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 रुको। अरे मंगरू। हाँ, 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 भैया। इधर ना होई क्या? क्या है वो? हाँ यार, देखा तो उधर कि नहीं यार? ना, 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 ना। हाँ। लेकिन उधर तेज ना है रे। नहीं, नहीं। नहीं, नहीं, उधर ना। उधर ना। देख, मुँह ना खोला, देखिए, मुँह ना खोला। अरे, इधर ना पाही जहाँ ना। अच्छा, अच्छा। अरे, पागल के गला है। जाओ, जाओ, चलिए। चल, चल। गए उदान। लखाई नहीं पाऊ, चला। चल, भाग। अरे यार, मिल जाते तो। हाँ। अरे हो देखा यार, हे यार, अबे उधर लंगड़ रहे ना, अबे भागा था यार। हे, रुक, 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 हे, रुक। हाँ, उतने देर में यहाँ। अरे पकड़ा यार, पकड़ा, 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 पकड़ा। अरे, तो लग, अरे पकड़ा।